राम करे स्टेशन गिरी जाए, राम करे स्टेशन गिरी जाए, खाली पटरिया एकदम से उखड़ी जाए। ई रेलिया हमरी बैरन बनी सखिया, ई रेलिया मोरी दुश्मन भई गुइया। नमस्कार दोस्तों, मैं कविता अपने यूट्यूब चैनल कविता की रचना में एक बार आप लोगों का बहुत बहुत स्वागत करती हूँ। और आज मैं ये रचना, एक हास्य व्यंग रचना लेकर आई हूँ, जो एक देहाती औरत के ऊपर मैंने लिखी है। एक महिला होती है देहात की, जो उसका पति परदेस चला जाता है, तो उसको जो है बुरा लगता है और वो ये समझती है कि अगर ये रेल नहीं चलती होती तो मेरा पति परदेस नहीं जाता। ये मैंने खुद लिखी हुई है और ये मेरी अपनी रचना है, सभी रचनाओं से भिन्न लिखी है। प्लीज़ ज़रूर सुनिएगा और पूरा सुनिएगा, एक एक लाइन हास्य व्यंग से भरी हुई है। धन्यवाद। ई रेलिया मोरी दुश्मन भई गुइया, ई रेलिया मोरी दुश्मन भई गुइया। गुइया हमारे गाँव में जो है दीदी बहिनी को कहा जाता है, जो सखियाँ होती हैं आपस में, जिनसे हम बैठ के औरतें परपंच करती हैं, उसे कहा जाता है गुइया। तो वो मैंने इसमें पिरोया है इस शब्द को। आगे सुनिए। हमरे सजन का लई जाए बिदेसवा, हमरे बलम का, हमरे बलम का लई जाए परदेसवा। अकेले मन मोरा नहीं लागे घरवा, अकेले मन मोरा ना लागेला घरवा। ई रेलिया मोरी दुश्मन बनी गुइया, ई रेलिया हमरी दुश्मन भई सखी। देवरानी जेठानी मिली मारई तनवा, देवरानी जेठानी मिली मारई तनवा। गौना के लोग बनावे मजकवा, गौना बनावे मजकवा। ई रेलिया के कारण बेचैन भयन गुइया, ये रेलिया कारण बेचैन भयन गुइया। ई रेलिया मोरी दुश्मन बनी सखी। इन सब बातों से वो जब खीझ जाती है तो वो क्या दुआ करती है भगवान से, कहती है, राम करे स्टेशन गिरी जाए, राम करे स्टेशन गिरी जाए, खाली पटरिया एकदम से उखड़ी जाए। उसका मतलब ट्रेन ना चल रही हो, नहीं तो जान माल का खतरा होगा। जब पटरी खाली रहे तभी वो उखड़ जाए। खाली पटरिया एकदम से उखड़ी जाए। और जो टिकट बाबू होते हैं उनका क्या हाल हो? टिकट बाबू का धरई बोखरवा, सारे ड्राइवर करें हड़तलवा। साजन ना मिलि पावै सवतन से गुइया, साजन ना मिलि पावै सवतन से गुइया। ई रेलिया हमरी सौतन भई गुइया। नून रोटी खाए जिंदगी बितैबे। और वो क्या कहती है कि परदेस ना जाएं, मैं किसी भी तरह से अपने जीवन का निर्वाह कर लूँगी, लेकिन मैं अपने पति को परदेस नहीं जाने दूँगी, क्योंकि वहाँ जाने पर वो किसी दूसरी औरत के संपर्क में आ जाएगा और उसकी सौतन बन जाएगी। इसलिए वो क्या सोचती है, नून रोटी खाई जिंदगी बितैबे, फटही लुगरिया पहिरी हम रहिबे। लुगरिया मतलब साड़ी धोती, वो फटी पहन लेगी लेकिन परदेस नहीं भेजेगी कमाने के लिए। फटही लुगरिया पहिरी हम जीबे, खेती किसानी करे सजन से करइबे। खेती किसानी, अपनी जीविका चलाने के लिए वो अपने पति से क्या करवाएगी? खेती किसानी। खेती किसानी सजन से करइबे, ना जाए परदेसवा ना मिले सवतनिया। ई रेलिया हमरी बैरन भई गुइया, ई रेलिया मोरी दुश्मन बनी सखिया। धन्यवाद। आप हमारे वीडियोज़ को लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, प्लीज़ सपोर्ट करिए। धन्यवाद। और आप लोग मेरी वीडियोज़ को अच्छे से देख रहे हैं, इसके लिए भी मैं आप लोगों को धन्यवाद देना चाहती हूँ। और आप मेरी नई रचनाओं की जानकारी के लिए बेल आइकन को, जो घंटी वाला बटन होता है, उसको ज़रूर दबाइए, तभी आपको मेरे नए वीडियोज़ की जानकारी मिलेगी। धन्यवाद।